वहीं से। का बात है? बोला, बोला कि मुँह मा तोरे बागी वही का है? नहीं तो देखा ले हाल। वही लमा चिल्ला कौन जरूरत है बेटा? ये पसवा आई का बोला जौन बोले खा तुमके। हे हमार बच्चा है, आवा, कहाँ हो? कहाँ हमार पूत? अरे, तू ही तो हमरे कलेजा टुकड़ा है। गुस्सा आवा ना, हे, आवा, हे। ठीक बात है मम्मी, जब तू नहीं चाहतू तोरे लगे आई ना, तो हम नहीं आइबा। हमार मम्मी, मम्मी का तू भारी परत बाटे, तो मम्मी, मम्मी नहीं कहबा, हाँ, नहीं तो तू बोलाइबा नहीं करबा, जब बोलावे कोई, तो हे हो कहि का बोलाई लेबा, बोलाइबा नहीं करबा, फालतू में तू जान जायो, हाँ, नहीं तो। अरे तोहार मम्मी, मम्मी कहा हम्मे काहे भारी पड़ी बेटा, तू पैदा किया है ना? हे आवा, हे हमार पूत, हे आवा, जानती नहीं बाटे, तू अब्बा जब 10 रुपया मांग लेबा तो हम दे देबा, लेकिन गुस्सा ना हमार बच्चा, हे आवा, कहाँ है कया? नहीं मम्मी, अब तू कह दियो है ना, तो हम नहीं अइबे। हाँ, नहीं तो जानत नहीं तू, हमरे बात बहुत ज्यादा लागत बाटे। जौनी मेर का तू बोलत है, जौनी किस्म का तू बोलत है ना मम्मी, अब हम तोरा लगे नहीं अइबा तो नहीं अइबे। हैं? कहे ता जियरा ना जा रे, चुपाई मार का चला आया हो, नहीं कि मार देबो ही मुँह फूट जाई जाई। हाँ नहीं। बेटा, बेटा, जतने तुम्हें प्यार से बोलाइते है, वतने तू अंगिराते हो हमसे, हाँ? दुल्हन दुल्हन होई गई बेकार, वह वाली बात है। तो यार हम ना, जान भा बाटे मोटान, चर्बी चढ़ा बाटे पिछवाड़ा, कुल चर्बी ना झारेन तक है, अम्मा कहे काव रही हमारी। हे आवा, हे आवा, तो ये नला हट जा तनिक भारी। आही रे मोरी मैया, काहे रोते रे, काहे रोते रे, खंतु तोरे ताई जरा के पूत, काहे रोते रे? जतना ना बोला त मुड़ तू चढ़ जात बाटे दादा। यह कौना बात ही भाई, हाँ? ए फुलगेना, फुलगेना, कहाँ है बिटिया? हे आवा, हे हमारे बच्चा जानत ही नहीं बाटी, जरा कच्चा इनका रख दिया बाटा, कुछ नहीं भाई है, कुछ नहीं भाई है, ताई जरा का पुतवा, कुछ नहीं तो चला ना जात जाए। ए बच्चा का लइका जा कहूँ टहराए वहराए लावा, ई हमरे जेरा का जंजाल बन बैठा बाटे। देखत है, देखत है, कुल देख का अनजान बा बाटे दादा। देखत है एकर बाप कौन मेर, एकर दादी कौन मेर, एकर बाबा कौन मेर, घर का मनई कौन मेर, बुआ कौन मेर एकर। लेकिन तब ई हमरे जेरे का सामान ही रहते, सवार रहते, से चुड़ैल शैतान। फुलगेना, का बोलावत ही मम्मी? तू ही हमें डांटे, हम तुमसे इतना प्यार से बोली था मम्मी, मम्मी कही था, लेकिन मम्मी तू हमें देखा नहीं सधात। या मम्मी, जब नहीं तू हमें अपन बेटवा माने का प्यार से नहीं बोले था, तो हमें त्याग दियो, त्याग। अब तोहरे लगे हम आई भी ना। ए बहिनी, कहाँ रह गई लाला? हे आवा, हे दाई जरा पुतवा का देखा, चर्बी चढ़ा बाटे। ना आइबू अब बहिना, तो इनका चर्बी आज हम पसाइबे। बहुत ही हमार जेरा जा रही है ये। मनिया बहिनी लोग, भैया लोग, इतना कुल बर्तन माजत, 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 माजत हमार जेरा गल कचाए। अब यह अब का एक बड़का हंडिया बाकी है दूधवा उठावे वाला। कहे निलाव माज धोई ली, फिर दूध उठावे के परी। लेकिन ई दही जरा के पूत नाई समझते, बिल्कुल नाई समझते। अब हम का कही बहिनी, नाई कुछ कहे लायक बाटे। ई हमारी हर औलाद होई का हम नाई बूझत, तो दूसर के का हमें बूझी। का बा काकी, इतना गुस्सा में काहे काकी? आज तुहा का कुछ बोले बाटे काकी? अगर का तुहा कुछ बोले हुए ना, तो हमें बतावा, हम उनसे लड़ी न लिहन, तो कहे का कहे रही फुलगेना बिटिया तोहारी। ठीक है काकी? क्या बोले नाई बाटे हमारी रवा, क्यों नाई बोले हमार बच्चा? ई जवानी बाटे हमारी औलाद, ई हमें परेशानी कई दी। माजत माजत ही जाड़ में जड़ाई गए हैं बर्तन, ना के नल हईते है, और ना कुछ, कुल अकेले हम किए हन। आ ई आई के हमरे कपारी पर मम्मी, मम्मी करती है, ऊपर से रुआवती है। काया कल्लू, ऐसा ना करा काकी का साथ, हाँ? हम का किया हन फुलगेना, हम का किया हन? हम तो प्यार से अपना मम्मी का बुलावे आए रहन। कहन, "हे मम्मी, अगर माज हुआ ना तो चला कौड़ा बार दे से करे हाथ गोड़," लेकिन हमारी मम्मी हमें नहीं बुझती। जब ये हमें नहीं बुझती तो हम इन्हें काहे बुझी? जाए के बाटे हम भाग जा, भाग इनका घर द्वार छोड़ी का, हाँ, नहीं तो ले ले अपनी राजी पाटी रहे। हाँ, जा, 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 चला जा, चला जा, ते चला जा, तोर बाप चला जा। दोनों मिले हमरे जिंदगी जा चला जाओ ना, तो हम चली जाई कहूँ, सुकून से अपन जिंदगी जी। आ तोहरे लोग हमरे कपारी जौन लपटियान हम ना, दोनों जने जिए नाई देत हो हमें। उ ना हमें छोड़त बाटे, और ना ते हमें छोड़त ही। कुल मिले ऐसन हमें लपेटे हा, जैसे सांप लपेटे रहा है। हमारी मम्मी हमें पहले कितना प्यार करत रही, कितना मानत रही फुलगेना, लेकिन आज एहसास बा हमारी मम्मी जौन प्यार व्यार करत रही अब खत्म होई गए। अब प्यार नहीं करती। या मम्मी तो प्यार तू करब ना, ठीक है हमारी मम्मी, हम जाए थे, ठीक है, आई बिना हम लौटी कर। हमारे पीछे आया ना मम्मी। ये काकी है, अब तू जा खा सेक लिया, तोहर हाथ बहुत ठंडा होइगा होई। जाइत बाटे हम कल्लू के बुलाई लाई था, काकी तू परेशान होया ना तनिका। ई जिंदगी हम अउरी का का देखाई, का का झेलाई। रे हमार दादा, ई जिंदगी अब जी नाई जाती हमसे। हे भगवान, उठाई लेता त नीक रहत, उठाई ला, उठाई। बस यही के नाते हम मरे नाई चाहत रहन कि हमारी अरे औलाद जवनी बाटे अक्कई ठू है, इन्हें कौनो तकलीफ न हुए, इन्हों न हमें बुझते। रे हमार दादा, हमार हाथ त थरी गा, अब जाई थी हम चूल्ही के बैठब सेकब हाथ। माजे जकर मना कहते आए के माजे। हाँ, नहीं तो ढोठी जात है से बर्तन है कि छूटता नहीं है, कितना माटी राखी भूसी सारा गाड़ी ढारा। भारी मजा बर्तन, भारी मजा घर का मनई, ये नहीं तो। ये अरे पतोहिया, यहाँ काटत है कुटिर कुटिर कि का बताई, इतना काटत है, खुबुर खुबुर खजुआती बाटा है। ये हमार पतोह, यहाँ हेरा, हेरा, यहाँ। ए सासू अम्मा, एक बेरी यहाँ हेरा, एक बेरी वहाँ हेरा। सासू अम्मा, तू बोलता जात हो, यहाँ हेरा, वहाँ हेरा। कौन मेर का हम हेरी, हमरा नहीं आवत है समझ में। अच्छा ठीक है, जहाँ हथवा रखे हन, वहीं तो हेर। हेर पतोहिया, जानत ही ना है, ठंडिया मसलिया वलिया रखता है, तो से हम ढीला हेरुवाई ते बाटा, टोपी ओपी निकाले हयन, तो हेर ले, हेर जल्दी से। हाँ, हेर ला जल्दी से, हेर ला, रुपया हेर त कहत है हमारे अम्मा, जे ढीला हेरबू त 1000 रुपया दीहैं। जानत ही नाई बाटी, हमरे अम्मा के ना पैसा का पेड़, और जन नबुआ के पेड़वा है नहीं, वही घर पे हमरे अम्मा का पैसा का पेड़ होता है, त हिलाया रहती, रोज हिलाया रहती है, हिला हिला जितना पैसा निकलत कुल यहाँ पे पतोहियन में बांटा देती, काहे कि बिटिया बता इनके अखिया में गड़ती है जैसा सुज्जा गड़ा है। सुज्जा नहीं रे दीदी, काटा, काटा गड़ाई जैसे। ये हमारी अम्मा नहीं हुए, ये हमार सौतेली अम्मा है, सौतेली, सौतेली महतारी का ऐसे खाली हमन का साथ में जत्ता यहाँ खल ढारती हैं। ए बसंतवा, अरे हाय तेर ना बोले, कहा नहीं बाटे, ऐसन मनइन के बात समझावे के मतलब ही नहीं है, जौन तोहार बतिया कनवा सुना, दूसरे कनवा उड़ाई थे, उड़ाई जैसा हवा रहा है। क्या कह दिस तो का खाब अब बनावे का नहीं बैठा के चाही चूल्ही के, हम होतन तो बैठी नहीं होते, जाने। हाँ, उ होती त बड़ेरिया पे चढ़ के बैठी थी, अबहिन त देवलिया पे चढ़ के बैठी। ये बहिनी लोग, भैया लोग, एक तो हमार सास ही है, ये नहीं कहता ठंडी हो, गर्मी हो, बरसात हो, मूड़ खोले बैठी गई है। हेरा पतोह ढीला, हेरा पतोह ढीला, अरे पतोहिया ढीला तो ही है सासू अम्मा, लेकिन मुड़वा में ढीला रहा है तभी तो। कहत है एक ढीला पे 1000 रुपया दिया भाई, अब ढीला कहाँ से पकड़ के लाई कि 1000 रुपया हमें मिली जाए? आ बहिनी, जे कहिए नहीं नन के मुड़म ढीला, अब वह बार पाकि गया है, वह बार खजुआत होई, आ एन्हे लागत है कि ढीला है इनके मुड़े में। आ एक ठो हमरे नंद है बहिनी, जवन चाहे ठंडी हो, बरसात हो, गर्मी हो, आप सब समझ लियो, जवन भी मौसम हो, कुछ भी हो, इनके लोगन के जवनिया चटर पटर खाए के मन कहती हरुआ खाती, अब अरहवा डोलावे किया कि नहीं कहती। गर्मी में गर्मी मारत है, ननका ठंडी में ठंडी मारती है। अब बरसात में कहिया रहता है, बुनी परत है, हम बहरवा नहीं जाबे, हम पानी नहीं लाई बनल पे पैकी। मुहा नहीं देखता बहिनी, मुहा नहीं देखता हमरे नंदिया निका। ये बहिनी लोग, भैया लोग, हमरे तो बड़ा जोरी हंसी आवत है, हंसी दबाए हैं, लेकिन कबो भी खाई कहाँ से दिया भाई, लेकिन अब जरी मरी है ये नहरिया। मुँह काहे बनाए हव रे तोन्हरिया? मुँह काहे बनाए है? एन्हन का मुँह बनावत बनावत त हम्मे खाई गई, हमरे घर भरे खाई गई। जेवर गहना जेवर रात चला गए, लेकिन अबहिन तक एन्हन का मुँह सोझ नाई बा बहिनी, टेढ़ है, टेढ़ है। कहिया सोझाई एन्हन का मुँह दादा, हमें तो नाई आवत है समझी मा। हे अम्मा, मुँह हमरे बनाए रहबे, ऐसे बनाए रहबे। तोर मुँह नाई बनाए हन, हमरे आपन मुँह बनाए हन। तोर मुँह नाई ऐंठा, हमरन के आपन मुँह ऐंठा बाटे। जाने, ना पैसा देते, ना कौड़ी देते, ई ठंडी में हमन का चटर पटर खा के मन कहत है, लेकिन त नाई चटकोरे कुछ लाइक देते, त का मुँह ना बना रहा हमन का? जैसे लड़कने दाल भात खाते हैं, ऐसे तो हम लोग दाल भात खाई लिया। ना दाल भात खात, हरियर हरियर तरकारी भा बाटे, बनाई लिया, खाई लिया। अब का तोहरे लोगन का बनाई का मुँह में ढकुअल दी, ढकुअल दी का? मैं भा मोहनी सचे में गरा है अम्मा, ऐसा निमन त ना हुआ। हमरे दाल भात बनाई लिहन, त रोटिया बनाई लिहन, त तरकरिया बनाई लिया बा। लेकिन हमन का बनावे के मन ना है, हमन का खाए के मन है समोसा, और त और चाउमीन, और त और मंचूरियन, जाने? खाई दा सासू अम्मा, खाई दा रुआ कब ना, खाई दा मंचूरियन। देखत या मंचूरियन में पड़त या गोभी पत्ता, और वह पत्ता गोभी खाए के वजह से एक ठो लड़की का चला गा बाटे जान, लेकिन इनका लगा नहीं कहीं ना, ना अकिल आया है ठिकाने पे बहिनी। जाई दा, मरा चाहते मराई दा, का करे खा सासू अम्मा? हमन का आपन जान हुआ, हमरे चाहे मरी आ चाहे जी, तोरे लोगन का नाई कौनो लेना देना है। अब भौजी, कौनो लेना देना नाई बाटे। ये बसंती, हम तो कहती है, केहू के आलू तैयार होई गा हुआ, तो चल खोद लावा जा, भूज भूज खावा जाई। मजा आई जाते रे बसंतिया, नयका आलुआ खाई मा। हाय देखा, हाय देखा, पानी लेके आई है, अब पानी लेके लइके आई हैं, पियासल मनई मरी जानत है, पानी लइका बहुरी हैं। कहा घुघटाऊ, केतना टाइम लागत है बर्तन माजती? अब हमरे माजे बैठ जाई, टाइम लगाई दी, तो कब घुसुर घुसुर करती हैं, लुसुर लुसुर करती हैं। बड़ी मद्धिम है, मद्धिम। आ तू का करती रही, का करती रही तू? ये नहीं ता, कब कब हमें लागती बाटा बड़ी घुसघुसई होई गई हो तू। ए घुघटा भौजाई हमारी, तनी कि ना तू फास्ट हुआ, फास्ट, बड़ा लुसुर लुसुर कामी करती है दादा। ए बिटिया रानी, बिटिया रानी, दू चुरका है, तोहार चुरकी पकड़ के अब हम लटकी जाबी। अब्बा जैसा गन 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 झलुआ झूलती है ना, वैसा हम झलुआ झूले भी आई का। हमरा पतोहियन का जरिया टिया बोली, जानियो, हमार पतुआ हुआ, हम ओका घुघटाही कहते, तोहारी कवन हक बनत है ओका घुघटाही कहे का? हैं? कवन हक बनत है? भौजाई हो तो भौजाई कहे, बोलावा, भौजाई कही का। आपन जब सीमा लंघबू ना, त फिर जान जाए तोहार घोड़नसिया छेद कहीं बैठाई देब, वहीं दरिया पड़ी रहबू, चाहे सर्दी हो, चाहे गर्मी हो, चाहे बरसात हुए। ये अम्मा तही तो मन बड़ किया है, तही मन बड़ किया है। आ जब ते मन बड़ किया है अम्मा अपने पतोहियन का, तो अम्मा हम का कह सकी बाटा? तोहार पतोह हुआ, तू समझावा, हमसे नहीं कौना लिया ना दिया ना। ए बहिनी बसंता, का चाहते हो, लगाई दी पुष्पा चमेली के लगे फोन, बोलाई ली का? अगर हम लगा के फोन बोलाई लिहन तो जान जाए तोहार दुर्दशा हुई, दुर्दशा। थू, ए भौजी, ई कवनी बात भा तू है? आय, कवनी बात भा ऐसन तू बोलेबू, तो हमरन के का मुँह नहीं, हमरे नहीं बोला भौजी। ए मम्मी, अम्मा माफ कर दे मम्मी, हमें मालूम है तोरे पास हमरे अलावा और केहू नहीं है। ई जान बुआ लोग हमेशा तुम्हें परेशान करत है, लेकिन कबो न कबो इनका लगन का हम सबक सिखाई मम्मी। रह दे बेटा, रह दे, इनका तुम जनिक सबक सिखावे कौनो फायदा नहीं है। सही कहती है बेटा कल्लू, दखिनहिया सही कहती है। इनका दुन जनी का सबक सिखावे ना कौनो फायदा नहीं बाटा। कुकुरे के पूछ चाहे 6 महीना खातिर गाड़ दिया जमीनी में, खोद के देखबा, फिर वही ससिया में टुसिया में टेढ़ाई मिली। त जलेबी का कबो सोझ नहीं पकाई जाती। जलेबी टेढ़ी है, त टेढ़ाई रह जा, सोझ करे कोशिश न करे ना, चकना चूर होई जाई। इनके पचन कर जाई, जतना हड्डी है कुल टूट जाई, टूट पाउडर बन जाई, चकना चूर होई जाई। ए घुघटाही, खुश बाटे हमारी अम्मा तोरे ओर से बोली, मटकी तोरे ओर से बोली, तोर बेटउआ तो बोलते बाटे, आई जुल्फैया बोलत है तोरे ओर से, कुल तो तोरे ओर से बोलत हिन, बनवरिया होता तो वो तोरे ओर से बोलता है, गिरधरिया बोलता है, बिरेंदरवा बोलता है, छोटकुआ बोलता है, वो गुठली जवनी है भटवा, उहो बोलती, त ते तो खुश हुआ बे ना, खुश हुआ बे, खाली हम हमार दीदी राह पे बाटेन, बाकी कुल मिले भटकाहिन, कुल मिले भटकाहिन, हाँ। भगवान करे जौने राह पे तू बाटू, वहाँ राह पे हमन के कबो जाए के जी ना करे। ऐसन